छी, तोबा करो। कलुआ, ते कवन मेर हगत है? कई दिन होइ गए रहते ना हगे रहे, पूरा सिवनवा एकदम से गन्हवाइ दिहे। अरे हमार लाला, ओ हो हो, ओ हो हो, तेल लगवा लिया हमार बाबू, तेल लगवा लिया हमार बाबू। अब चलो कजरा लगा दी, नाव नाम कह दी तुम्हें। अरे हमार लाला, तू खेलत हो? हाँ, ऐसे हमार लाला, हमार बेटवा खेली, आ हम जाई कमवा मवा कइ ली, सुत जा तू ना लाला, सुत जा। सुत जा लाला सुतारे से, भुजा भुजाई बारे से, लड्डू मंगाई बजारे से, हमार लाला सुत जाई। लाला लाला लोरी, दूध के कटोरी, दूध में बतासा, हमार लाला करे तमाशा, तमाशा, तमाशा। अरे दखिनहा बहिनी, लड़कवा के तबियतवा ठिकान कि नाय ठिकान? कलिया बहुत रोवत रहा, आज मने चुपान है कि नाय चुपान है? नाय बड़की जीजी, आज तो बहुत आराम है, आज नाय रोवत होत है। कलिया तो बहुत रोवत रहा, बहुत परेशान कर डारिस, बहुते तबाह कर डारिस। जब से नजरिया झराए हैं तब से नाय रोवत है, आज चुपान है। बढ़िया करे रही दखिनहा बहिनी, जौन नजरिया गरी लड़कवा के झराए लाए रही, न गा होती तो आज लड़कवा और परेशान कर डारत, बहुत रोवत है आज। अरे बड़की जीजी, भल भे बता दिए रही कलिया कि ले जाओ लड़कवा के नजरिया झरा लाओ, नहीं तो हमार लड़कवा कलिया से रोत रोत आज और तबाह होइ जात। वही में अपने तो परेशान रहत, हमहू परेशान कर डारत। अम्मा, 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 जल्दी चल, जल्दी चल, लाला सुताई दे, हमरे बहुत तगड़ा हगास लागी, जल्दी चल, नहीं तो हम पैंटिया में हग मारब। तुहे देवी माई उठा ले जा, करेठऊ दहिजरू पूत, जब एका तेल लगा बैठा अबे, तब तारे हगास मुतास लागला। तू एका देखे जरा लो, ई ना ते दौड़त दौड़त आओ, अम्मा, अम्मा, चल हमरे हगास मुतास लागी हगाला। इतना बड़ा हो गया ना जाए पावत है हग गए, नहीं गए खेतों में हग के आयो। अब इनके नाते हम हगबो ना करी, जब तू लाला तेल लगाओ बैठल तब हमरे हगास लागल, तब मैं हम का करी? बताओ अम्मा। करे कलुआ, ते इतना बड़ा होइ गए, हगे नहीं जा पावत है अकेले। जाके वो खेत में हग के चली आयो, घर आयो तोरा अम्मा धोवा दी। इतना बड़ा होइ गया है, नाई कि जाई अकेले हगिया, तब अम्मा, अम्मा चल हगाए ला, अम्मा के सहारे रही है, इतना बड़ा होइ गया है। केकरे खेतम जाई, केकरे खेतम हम जाई हगे? कुल होई डंडा लेके बैठा रहाला, जेकरे खेतम जाते उ गरियाला माराला, हम कहूँ नहीं जाब, केहू खेतम हगे, हम ई दुआरे हगब, जाओ, हाँ। करेठऊ दहिजरू पूत, ई दुआरे हगबो तू, एक ठो कुदार रहा गु बहावत बहावत उहो टूटी गए। आ केतुस बहाइब, आ के बहाई? तोहर दादा इहाँ बहावे, नाई गए खेतम हग के आयो। नाई, नाई, तू चलो हम्मा हगा लाओ, नहीं तो हम ई दुआरे हगब, हाँ, ई दुआरे हगब। अरे हमार दादा, का बताई बड़की जीजी, एकदम से ही कचवा के धई दिए, एकदम जियरा हमार जारि के धई दिए है। अपने बपवा पे एकदम गाय कर बपवा ऐसा है, जवन ठान लेई, तवन पूरा कई के रही, आ इहो वैसा है। अब का तो दुआरे हगब तो ई दुआरे हगी, ले जाई हगाए लाई एका, नहीं तो ई दुआरे हग मारी। अरे दखिनहा बहिनी, रहे दे, तू घरे रहो, लड़कवा भुलवाओ, हम जात रहेन खेत देखे, वैसे लइके जाइत हन, एका कलुआ के हगाई लाइब, अब हगा के लाइब, घरा कई जाबे, अपन खेतवा देखी आइब वैसे। चल रे कलुआ, चल तोका हगा लाई, चल जल्दी चल हमरे संगरिया। छी छी, तोबा करो। कलुआ, ते कवन मेर हगत है? कई दिन होइ गए रहते ना हगे रहे, पूरा सिवनवा एकदम से गन्हवाइ दिहे। हम जाने होइत तो तोका हगवही नहीं लाइत, के जानी कई दिन से ते हगे नहीं रहे। मारिस पूरा सिवनवा बदबू बदबू कई दिस, एकदम गन्हवाइ दिस धई के। जानत ही बड़की अम्मा, सजना हमरे मुर्गा बना रहा, आ इतना नीक हम्मे लागल मुर्गा कि धीरे धीरे खाएन आ दुई थरिया भात खाई गएन मुर्गा के संगरे। कलुटऊ दहिजरू के पूत, तब्बो तो एक छुअत हग्या ह, इतना कुल खाबो तो एक छुअत हगबो नहीं, जैसे भैंसी के गोबर हग्या है एक छुअत। अच्छा जल्दी चल यहाँ से हग के, नहीं तो जौने के मेरिया हुआ वो आई गई तो अब्बे इतना गरियाई या तुहाँ ही मरबो करी, हम तो नहीं जाब कुछ बोले। आ हग ले जल्दी से चल यहाँ से। बस बड़की अम्मा, थोड़ा का और हगली तब चला जात है घर। रुक जा तनिक भर, हग ले जाओ अम्मा आराम से। दहिजरू के पुतहु बराते मा हो कि हग गया हो? नहीं चलो जल्दी से घरा। अच्छा बड़की अम्मा, अब हम हगी भैन, अब चलो घरा।